हुआँ और दिमाग खराब किया, काम करो, सो ना, फलान धमाक बताओ। बताओ यार भैया, हमरे हुआँ सोवा जाए। चलो, हम मोबाइल वोबाइल को सो यार। ये लड़किया का बताई, पता नहीं का करता है, कब्बे नहीं कही थे। भैया रे, ये छोटकना नीरज, नीरज हो। हाँ भैया। कहाँ के भैया, तोर बड़के भैया कहाँ दिखाई नहीं पड़े? सोवत है वही बड़के घर में यहाँ, देवतन वाले। देवतन वाले घर में सोता, अंधेरों में बुझा जाता इतने गर्मियाँ में यहाँ। कहा था कि हमारा बियाह करो ना तो हम यहीं में से उठ जबे। बियाह खातिर निकसा जात है, बियाह खातिर में। हाँ। उनके जौन दिमाग खराब है, बर्बाद के लक्षण उनके नजर आवत है। अब वही ना, उनका बर्बाद होए तो कोई ना बचाए पाई। मने पढ़े लिखे क अबहीं उम्र ही, कई दिन अबहीं पढ़े लिखे नहीं है। अब उनके बियाह खातिर वो निकसा जात है, एकदम चरचरान है। कहाँ है वो देवतन वाले घर में अंधेरों में? हाँ। गोहरा लेके आओ उनका, उनका गोहरा बताइए। गोहरा करे बड़के भाई, ए भैया, ए। उनके। ए, बड़के भैया गुस्साना है, उठो, पारा गरम है। पारा नहीं, रुक, बगलिया तो, का कहते हो भैया? का हो? ए! तू उठो। हाय रे बाप, जकरे दुई जने हाथी असल भाई, अब बर्बाद, 11 बज गए, इतने टाइम पे तो सोत हो यार। का भा? का भा? अब भाई हमसे पूछे तो का भा? का भा? इतना सूरज चढ़ आवा, घाम निकल आवा, अबे तो तू सोइबो। आलस से जिंदगी बर्बाद हो जात है मनई के, का जान लो। ई आलस जौन है, ई बड़े बड़े मनई का लेके डूब गवा। ई तोहार छोट भाई होए, ई बेचारा कतना काम करती घर से उठ के। अब भैया, उंघान घूमत हो, आए? ना उठो। ये बताओ भैया, अमवा देखिए यार, तू एकदम ना लेके खुद। अमवा के बड़ा फिकर है, और घरा जौन बर्बाद हो जाते, ओका नहीं फिकर है। पढ़े लिखे के उम्र तोहे लोग के, और तू का कहत हो? इसे का कहत हो? का कहत हो? बियाह करे के कहत है। का के कहत है? बियाह। बियाह खातिर निकसा जात हो वहीं से, चरचरन घूमत हो, हैं? ई बताओ भैया, तुका देखे 11-11, 12-12 बजे तक रात तक सोत, अब ई कौन चीज हुआ? इहे रात भर देखत बजा, उ करत हो, हैं? 100% रहा, मोबाइल स्विच ऑफ होइ गए है। स्विच ऑफ नहीं, बर्बाद करके ना, ई मोबाइल सोबाइल तोरे लोग का जौन गलत इस्तेमाल करत हो ना, बर्बाद के जी का जान लो। और चल के चुप्पे घर के काम जितना है उतना करो, समझ गयो? का है घर का काम? का है? ना कही भाई घर, हम जाओ कराओ अब। ना कही भाई घर के काम? तब मने तब तू का करबो घर के काम? ना करे। काहे ना करबो? ना करबो। काहे ना करबो? शादी हमार कराए तो हम घर के काम करबे। शादी कराए तो? हाँ, हमार शादी कराए तो घर के काम करबे। अच्छा। हाँ। तो मने कहाँ ले आई? वहाँ जौन छपरवा है, वहाँ ले चलबो। चार हाथ घर बनवाए लो, तब शादी ब्याह होन के छपरवा में ले चलबो, बैठेबो, हाँ? भाई पक्का रहे है। यही पक्का है, यहाँ मने तब अपने घर के परिवार लेके आओ, ओका क्यों ना, दुल्हनिया ओका कहाँ लेटा देबो? अपने घर के परिवार ना हुए। तो ठीक है, तू जाओ, ओकरा तो तू जाओ, मना हो जैसे, जैसे कह दो तू, तू बहुत यार वारू करत हो, जानो? यार वारू। शादी ब्याह जरूरी है, पढ़ना लिखना जरूरी नहीं, काम जरूरी नहीं। भले चार पैसा कहूँ से कमाए लागो, हैं? भैया गलत कहते? हाँ, सही कहा था, लेकिन अब हाँ, इनके कराई देवे, इनके दू ठो लड़के घूमत है हर बार। तो वो करत नहीं है काम। करत नहीं है काम। नहीं, चार पैसा कमाबो तो सबे शादी ब्याह वाले पूछिए, जब कोई आई तब तो करेबे। तुम ही चला जाओ, देख के आओ। नहीं जाओ भैया, तू लूल ले मैं कोरिया पाया जेका लावे खोए, तेका तू जाओ ले आओ, कानी खोए के जान पर, और हमरे बस के नहीं है, हम ई जिंदे मासी ना ले सके, ना काम ना काज, दुश्मन ना जाए है यहाँ। वहाँ से दे करवाए दो बस। ई बताओ, जेकर शादी ब्याह नहीं भा, जेकर तरक्की नहीं भा, जितना जने बड़े बड़े ओहदा पर नेता हैं, लीडर हैं या बड़े लोग हैं, बहुत जन के शादी ब्याह नहीं भवा है, जेकरे मेहरारू नहीं है, के तरक्की नहीं करत है। कि नहीं, कुंटा करत। वही लाके बैठा देबे घर में, मेहरुआ पर तोहार तरक्की हो जाए, हैं? अपने आप तोहार नौकरी मिल जाए, अपने आप पैसा लगे, अपने खर्चा आ जाए। मिल जाए। अच्छा, लेकिन बियाह कराए तब तू। बियाह कराए मने वही बर्बाद करे हो, कराए दे बियाह, हमरे लोग के तो होइगा। ना तो ठीक है, ओका तो लोग मानी मर्जी जो को, अब साफ साफ बर्बादी तो लोग के नजर आवत है। 11-11 बजे रात तक सोइबो और ये उंघान घूमबो, ठीक है, मन करो अपने मन कर। तो बहानेबाजी करत हो। तो ये और बरर गयो, अब बरर गयो तू, अब बियाहे खातिर वही बररे हो तू, अब बर्बाद होबो। जिंदगी ना है, भविष्य शुरू हुए से पहले तोरे लोग का दी एंड होता, खत्म हो जाए। जानबा? का बा तू का? का भा? तू का कहने भैया, तई चला जाओ, अरे घर के काम है, परा ओका कह लियो, तब अभी का भा? अभी तो घर में बोला रहे हो, भाई खेतों में यहाँ वो लतो। तो यहाँ तो एक काम है, रखावा जाता चरी वरी। भैया, तो लोग का हम बता दें, आलस से बड़े बड़े मनई बर्बाद हुई गए, जान पे। अब ये आलस छोड़ दो, नहीं जौन आलसी आदमी बना घूमत हो, बर्बाद हुई जाए, जान पे। आप यार, चाणक्य के ज्ञान ना बताओ, जाओ। चाणक्य के ज्ञान? तू बहुत दिमागदार हो। इन्हें नीक कहो तो बेकार लागत है भैया। का बताओ, या तो या किनारे से मारे लागे, लाठी लाठी। मारो नहीं। इनका लोग का मन कहते कि धइके नून मिर्चा घाटा पीस दे, ये का जान लिहो, समझो? अब तो लोग का वह एक चीज रही गवा है कि अब छोट बड़ा के लिहाज हाँ, यहाँ तो मारा धमकी देत हो। तो आलसी मनई के यहाँ हमें काहिल मनई के काम नहीं लगे, कामचोर मनई के। अपना बैठा रहा था, हम लोग का हुकुम दिलाओ। करत करत इन्हें मूड़े के बार पाका जाते जाता नहीं। आई, तोरे लोग ई बताओ, बार बार तो लोग का समझाई थे कि भैया हो, ई ना करो, भैया हो ना, हम बउराहन जोन कही थे, समझाई थे, हैं? वे करबो। ओ भैया, बियाहे गरती निकसा जातो, एक बात का सुन लियो, अगर गन्ना पेरबो तो रस निकसी, और खोइया पेरबो तो रस नाई निकसी, जान पायो? हाँ, जान तो। वैसे हम बियाहवा कई देबे तो वहाँ अपने मेहरारू एक सुनी, काम वाम करी ना, और अपना कमौस बचे के लिए सोचत हैं, बजाए रहे। तब मने क्या करे, बहन बिटिया के लाई जिंदगी बर्बाद कर दी यार, जब नाई कमात खाता एको रुपया, कहूँ से लावत है एक पैसा? अरे वो कमाए ली, हमें विश्वास है ओकरे ऊपर। काहिल मने, आलसी मने ई कमाई ले। अरे अपना 2-4 रुपया एक दिन में कमाए लेता है। ई तोहरे लोग के कम से कम डूब मरो चुल्लू भर पानी, छोट भाई हो, यका देखी देखा तो कुछ काम करा करो। बेचारा 6 बजे उठा है, तब से पढ़ी लिखी से ओकरे बाद घर के काम करत है, जान पाओ, हमार हाथ बटावत है। और तू लोग का हाथ बटावे लगे हम कारण भैया बड़ा हो जाए तब कामे ही है, भैया बड़ा हो जाए तब काम करिए। अब तो लोग बड़ा हो गए तो ब्याह करते निकसा जातो, चलिए इनके ब्याह करिए तब करिए काम। अब बोले जौन बोले, बोले ना बताए रही थे। सारा सारा दिना तू वही, हम कहते देवतन वाले घरा में यहाँ अंधेरों में पकसत होन, न बिजली, न बत्ती, न लाइट, पसीना में गर्मी में कैसे बर्दाश्त होते हैं? अतना आऊँ घरी तू माता हो। मोबाइल जब चलाओ तो कुछ ना अंदरवा। नहीं तो ठीक है, वह मोबाइल से नहीं तो लोग का खायो और वही से नहीं अपन खर्चा चलायो। अच्छा जाओ, जाओ, रहे दो, परपंच ना सुनाओ, चलो जाओ। निगाह के सामने से हट जाओ, दिखाई ना पड़ेगा, जान लियो। दिखाई ना पड़ेगा। जा फिर तू हुए सो जा। आलसी मनई। चल भाई, जाए तो है। अरे जा यार, सो यार, बोल लो भाई। बर्बाद हो गई।